गर्मी से बेहाल बानी, फूकत फूकत चूल्ह, गइला भूल राजा जी, गइला भूल राजा जी। त जल्दी भेज दा कुरियर से डरमी कूल राजा जी, डरमी कूल राजा जी। गर्मी से बेहाल बानी, फूकत फूकत चूल्ह, गइला भूल राजा जी, गइला भूल राजा जी। त जल्दी भेज दा कुरियर से डरमी कूल राजा जी, डरमी कूल राजा जी। का जानी कवन दाल दे दिहे हैं बूढ़ा, दलिये ना चुरै आवत बाटे। जल्दी से दलिया चुरि जात, त हाली से रोटियो बनाई लीत, और पाई जाई छुट्टी। एक तो मूड़ एतना जोर पिरात बा, इहे मन कहत बा कि जाई सोई जाई। का जानी कब ई दाल चुरी होए, कब छुट्टी मिले। ए नहीं तो। बिंदिया लौला झुमका लौला कजरा हाई फाई। अरे बिंदिया लौला झुमका लौला कजरा हाई फाई। होय होय होय। सड़िया करियई के लाई। हो सड़िया करियई के लाई। अरे मोरी माई हो, का बताई बहिनी, यही घामे मा बाली बीनत बीनत हमार नानी याद आइ गई। का करी बहिनी, हमरे घर का मनई एतना लापरवाह है ना, जवन मेर गोहूँ काटे हैं कि आधा गोहूँ वही खेतन में छूट गवा बा। तब आपन भिनौखा चली जाई थी, बीन के बटुअरी लाई थी। अब देखती है, आधा बीघा हम बीने है, एक बोझ बाली निकरी बा। अब एका बहिनी दुपहरिया मुंगरी लइके पीटब, खूनी खूनी खूब नीक के, ओकरे बाद पछोर के धइ लेबै। अब्बे बहिनी एक जून खाना ना मिले, तब अखिया उज्जर हुए। इनके सबका का बा बहिनी, इनके सबका हेर के लावे के बा, हेर के त लावे के बा हमका। सिरजब बटुअरब ना बहिनी, त कहाँ से अटाउब? एक जनी हमरे छुलाछन हई बहिनी, उनका जैसे कुछ उगतबे नाई करत। सबेरे उठ के बहिनी भैंसी के चारा पानी खवायन, पानी देखायन, गोबर बटुअरन, तब वही लागे गयन बाली बीने। तबले बहिनी वे उठिन नाई रहिन। अब कब से बहिनी वही खेते में हम घामे में झुरात हई, इहौ नाई कहिस कि लावा एक लोटा पनिये दे आई बुढ़िया का, पी के बुढ़िया मरी जाए। का बताई बहिनी, पियास तो एतनी जोर लाग बा ना कि एकदम पानी बिना जीव निकरा जात बाय। वैसे बासिन मुँहे चली गई रहो बहिनी, भूखी बहुत तगड़े में लागी बाटे। वैसे रहत रहा बहिनी, बन जात रहा तो गोहरावत ही रहिन, "अम्मा, आवा खाए लिया।" आज भला इनका खाना वाई नाई बनी भवा, एको नाई गोहराउबो नाई किहिस। लावा बोझवा पटकी, तब जाई देखी कवन व्यंजन आज बनावतिया हैं। का कही बहिनी, आजकल के पतोह खाली मांजई में बनावई में एकदम तबाह भय हैं। एक ठो हमरे सबका जमाना रहा बहिनी, कुटती रहन, पिसती रहन, खेते में जाए के करती रहन, ओकरे बाद घरहू आए के कई लियत रहन। वहीं बहिनी दू दू ठी बैला रहे, चार चार ठो भैंसी रहे, और तब और बहिनी वहीं 10-12 ठो लड़िका रहे, आगे पीछे टी टी करे के ताए। तवन बहिनी हमरे सब कुल सपार के धई देती रहन। अब बहिनी कूटा मिलत बा, पीसा मिलत बा, कुल चीज के सुविधा होइ ग बा, तब एकदम दबानी है यही में। चली देखी महारानी बिटकोरिया कवन व्यंजन बनावत हैं आज, कवन भंडारा उल्टती हैं, खनवै नाय बनी भवा आज वनके। 12 बज गवा बहिनी, अबहीं खाना नाय बना बा इनके। चार मनई खाना बनावे का, वहीं मारत हिन एकदम बेलवा के बियाह कई दिया थी। एतनी जून ले त हम 10 लियो बनाई लिए खवाई दी। हैं, जैसे त दुर्गा पूजा के भंडारा आज उल्टतिया हैं, ई जूनी होई के खाना बनावत बनावत। कहाँ गयू? तनी बहरवा निकरता। अरे मोरी माई, बूढ़ा आई गई का खेतवा से? जाई देखी का कहती हैं। का भाई अम्मा, किथुक ताई बलाई हो? अरे भाई, तोहार खाना नाई बनी भावा? नहीं अम्मा, आधा तीहा बन गवा बाटे, उहे रोटिया खाली सेंके के बाय। रोटिया सेंक दी त जान लिया पूरा बनी जाए। मने एतना जून से बनावत बनावत अबहीं तू आधे बनाई पायू? 12 बज गवा, अबहीं तोहार रोटी नाई बनी। कोहा कवन मेर तू खाना बनावत ही, हैं? खाना बनावती है कि भंडारा उल्टती है गौवा भर की ताई? त का करी अम्मा, जब ऐसे दलिया लाइके दे दे हो, 12 घंटा चुरबई नाई करत, त का करी हमही? तिनची समकेरे उठ जावा करा, जुड़ारे जुड़ारे काम धंधा कइके बार दिया करा समकेरे चूल्हा उल्हा, तब दे दिया करा दाल चूरा करे मजे मजे, तब और जौन करे के रहे तौन करा। 12 बजे उठबू, तब धरबू दाल चूरे, तब 13 बजे बनौबे करबू। नहीं अम्मा, अब दलिया वलिया पाकि के बा, खाली वह रोटिये बनावे के बा। हियाँ भूख के मारा जीव निकरत बा, अबहीं तोहार रोटियो नाई बनी बा, दाल बनाए के बैठी है। बिनौका सही खेते में मारत हई, बाली बीनत हई घामे में। इहौ नाई कहू अक्कौ दाई कि ले जाई बुढ़िया का एक लोटा पनिये दे आई। और हमें कवन पता है अम्मा, तू बाली बीने गए हई। कैसे पता चले? जब 12 बजे दरवाजा बंद कइके परी रहबू त कैसे पता चले? जब तू सोवत रहू तब हम चली गई रहन। जैसे लागत रतिया पहरा देहे रहत ही, अँखिया ना खुलतै। का करी अम्मा, वही मोबाइल में एक ठो कॉमेडी देखत रहन, वही के मारा देर होइ गए सोवै में, ना उठ गए होई सबेरवै। हाँ, वह रात में कॉमेडी देखा, 12 बजे उठा त 13 बजे बनावा, चाहे घर के मनई खाए और चाहे भूख के मारा मरि जाए। दिन मोबाइलिया पकड़ के कूच देबे, फूट जाए, पाई जाबू छुट्टी। हाँ। करे ई बताओ घुघुटाही, हम देखत हई कलिहे से इहे धोतिया त पहिरे है, आज नहाए वहाए नाय का? बिना नहाए खाना बनावत है? अरे अम्मा, का बताई, हमार तबीयत नाय ठीक रही ना, वही के मारा नहाए नाय। मजे के बुखार रहा रतिया में, मूड़ो पिरात रहा, वही के मारा हम कहेन भाई नहाई लेब त और बुखारवा धई के साटी ले। अच्छा, बुखार पकड़ लेहे रहा तोहरे, देखत हई टीका टाका में नाय कौनो कमी देखात बिया। भिनौखा उठ के लाली लिपस्टिक पोत लेहे हयू, काजल लगाए लेहे हयू, मार कहवा, बिंदिया उदिया साट लेहे हयू। नहाए ताई तोहरे बुखार पकड़ लेहे रहा, अई टीका टाका ताई नाय बुखार धरे रहा। नहाए भर का तोहरे लगे हिम्मत ही नाय रही, एतना तू परेशान होइ गए हयू। अब देखत हई मेकअप में तंचो कमी नाय ना, एकदम सज बज लेहे हयू, ऑर्केस्ट्रा में जवैया हयू का? ऐसे काहे कहती है अम्मा? रोज तो नहाए के बनाई थी, खाली आजे तो नाय नहाए है। बिना नहाए बनाए पे हमरे घर का मनई केउ खात नाय, बताई देत है तुमका पहिले। अरे अम्मा, तबीयत नाय ठीक बा हमार, एक दिन खाइन लेबू त का होइ जाए? नाही, हम ना खाबे, बिना नहाए बनौबू ना त हम छुअब ना एक्को अन्न। जौन बनाई लेहे हू तौन बनाई लेहे हू, अब जा नहाए के आवा तब वही लागे रोटी पुआवा। ठीक बा अम्मा, जात हई नहाए लेब फिर। जात हई नहाए लेब, और जोर से बीमार हुअब ना, तो ओलर जाब खटिया पे, फिर बनइहैं और खइहैं बूढ़ा, बहुत चरफरे जवन करत ही। ई दाऊ का कोप देखा हो बहिनी, एकदम गंधौरी भए हैं। यह इनका माई दादा सिखाए हैं, जाई ससुरे बिना नहाए धोए बनाई और खवाई बूढ़ा बुढ़ऊ का। तब तो कही कि हमार देवतवा काहे हरदम रिसियाई जात है, फूलमती हमार हरदम उखरी रहत ही। ऐसे छुतिहरवन खान जब रहिहैं, बिना नहाए धोए बनइहैं खवइहैं, तब और का होए? कान खोल के सुन लिहो, आज के बाद बिना नहाए भीतरी में हालियो ना, ना तू ही बनायो, तू ही खायो। जा बूढ़ा, इतना जोर तबीयत खराब बा, अबहीं नीक के बुखार उतरा नाई ना, लेकिन बुढ़िया के जाती नहाए के परत बा। नहाइहैं ना हो, देखा गंधौरी भई हैं एकदम, बिना नहाए खाना पीना बनावे चली हैं। गयू नानी गयू, जा नहा, जा तू वहरी नहा, यहरी अब्बे हम देखा काव करी। तू अपने मन के होइ गए है ना, जबले चार लात पौबू ना, तबले ठिकाबू ना। आज तहीं का हम चार लात देवाई बिना मानब ना। चली देखी तो काव बनाए हैं नानी। अच्छा, दाल बनावती हैं, दाल चुरावती हैं बहिन। का जानी कवन जादू टोना कइ देहे बा घुघुटाही हमरे बेटउआ के ऊपरा, हमार तो एक्को सुनबे नाय करत, वही के वाली सुनत है। आज तो हम सुनवाई के रहब। आज ना इनका चार लात देवायन घुघुटाहा का तो कहीं वही लागे। उठा ले नून एक डिब्बा, चलत है आधी डिब्बी नून धई के झोंक दियब दलिया में। अब्बे जब हमार बेटउआ खाए तब इनका लतियाए। ले, ले, अब बनाओ दाल। 12 बजे खाना बनावत इहा जवन ना, आज तोहार कुटैया करवाई के मानब हम। आधी डिबिया नून धई के झोंक दिहन। हाँ, अब्बे हमार बेटउआ उते होए खाना खाए, कामे पर से छुट्टी भई होए। अब्बे आए तो तुरंते खाना परस के देबे करिहैं। हाँ, आज पहुँचते भर में इनके कुटैया होइ जाए। चली, अब हमार काम होइगा, चली खसक ली हियाँ से। चली रही हमार माई बने। हाँ, अब बना हमार माई। जबले एका कुटवाए न दियब ना, तबले हमार करेज जुड़ाए ना। बहुत ही एकदम अपने मन के होई गए बा। चला कौनो खान नहाए लिहन और कपड़ा यहीं धई दियत है। अब जब बना खवाए पियाए छुट्टी पाउब तब आए के धोउब। हाँ, नहीं तो एक मारा माई से पहले हम कहत रहे हैं कि भाई हमार बियाह ना करू, ना करू, लेकिन हमार माई एकदम छटपटान रहिन, बियाह कई दिया, बियाह कई दिया, अपने घरे दुआरे जाए। अपने मूड़े के बोझा उतार के हमरे मूड़े पे लादि दिही। अब चली हम यही झेली, इनके कुल घरन का दिन भर ये मांजी धोई, बनाई और खवाई। अरे हे भौजी, भौजी हो, ये गिलासिया में पानी भर के दे दिया। जाते ना चलाए के भरी लिया, का तोरे हाथ गोड़ नाई ना का? काहे खिसियाती है भौजी? आज फिर माई बोले बा का? तोर माई कहिया छोड़बे करत हिन हमका, कहिया बाकी लगावत हिन कि आजे बाकी लगई हैं? संझा, सबेरे, दुपहरे हरदम त कौं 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 लगाए रहत हिन हमरे जीव का। वैसे तू कमाई करत हबू भौजी? बित्ता भर का है ना, चला है हमका अकिल बतावे। कौन कमाई ऐसे कई दे है? त नहाए धोए के बनावा करा खबवा, ऐसे मलिछिया से बनाई देबू, त के खाए? बित्ता भर का है ना, तोहरे बहुत बोली निकरत बा। जब मेहर आए तोहार, तब पता चले। तनी से बुखार धइले ना, त भगबा लइके तुरंत अस्पताल। और कालिन से हम कहरत हई खटिया पे, केहू पुछत्तन ना आए ना। तब अपने मेहरी के ना कहबा कि नहाए के खाना बनावा करा। तब तो कहबा, "वल्ली रह, वल्ली रह, उठे ना, खटिया देखा त, बितिल्ली भर के है ना, देखा कैसे टिपिर टिपिर बोलत है। ये मना कहत ना कि उठा के पटक दी यहीं, हैं? संस्कार नाव का त चीजै नाई न, जैसे जैसे बूढ़ा अपना है, वैसे लड़िकवा पैदा कइ देहे हैं, हैं? जौन मन में आए तौन बोल के चल दई है सब जने। हमहू जहिया ले बर्दाश्त करत हई ना, तहिया ले बर्दाश्त करत हई। आ जहिया बर्दाश्त के बाहर होइ जाए ना, तो वही दिन जवन बोली बोलब ना कि सबका बोलतीन बंद होइ जाए। हाँ, इहो जानि लइहैं। बुढ़ापा में केहू ना पुछवैया रुपया बिना, बुढ़ापा केहू ना पुछवैया रुपया बिना, बुढ़ापा केहू ना पुछवैया रुपया बिना, बुढ़ापा केहू ना पुछवैया रुपया बिना। हने ले बूढ़ी, पनिया पी ले। इहे लिच्छे पनिया लइके आवत है, खनवा का होइ गवा? मने 12 बजे तू एक गिलास पानी लइके खाली है निकरा है, खबवा नाय बनाबा का? अरे हे बूढ़ी, भाभी थोड़ी तबीयत खराब होइ गई रही ना, त बिना नहाए वहाए खाना बनावत रही वैसे, तब अम्मा आई देख ली, त कहीं बिना नहाए खाना ना बने, त उहे भाभी चली गई नहाए वहाए। आधा खाना बना रहा दादी, उहे रोटी ना बनी रही, गई भाभी नहाए, अबे नहाए के अइहैं त रोटी बनइहैं तब खायो। अरे त रोजे नहाइन के बनावत रही, आज बिना नहाइन बनाई देहे होतिन, जब तबीयत खराब रही तब। अरे त दादी, भौजी त बनौती नहीं ही, लेकिन हमरे मम्मी ना बनावे दिही। तोहरे मम्मी काहे ना बनावे दिही? अपना सब दिने बिना नहाए धोए बनावत खवावत रही, आज में बिना नहाए बनावत रही, त काहे ना बनावे दिही उनका? अब हम का बताई दादी काहे ना बनावे दिही, जा तोहरे सब जनी वही समझा। ए नहीं त घर मा हुई घमासान हो जब आवई पतोहिया, आवई पतोहिया जब आवई पतोहिया, घर मा हुई घमासान हो जब आवई पतोहिया। बूढ़ो के जिया जरी जाए हो जब आवई पतोहिया, सासू के जिया जरी जाए हो जब आवई पतोहिया। चली देखी तो का हुअत बा। ई मोटकी हरदम ओकरे जीव का लागी रहत है। अपना कबो सास के कहे म चलबई नाई किही, आ सोचत हिन कि इनके पतोहिया इनही के कहे म चले। अरे मोटका, कैसे चले, जब अगवा तू बुढ़िया के कहे म रहबई नाई किहू कभो जिंदगी में, तो अब सोचत यह तोहर पतोहिया तोहरे कहे म रहे? कभो न रहे। जिंदगी भर हमका जारू, अब पतोहिया आए गए वका जारा। खड़ी दुपहरिया में छुट्टी हुअत खाए पिए का, आ यही घामे में घरे तक पहुँचत पहुँचत नानी याद आए जाथिन हमार। इतना जोर घाम हुअत बा, एकदम हालत खराब होइ गई। सोचत रहन मेहरारू आए जाए त बढ़िया समकेरे बनाए के दई दे, खाई लेब और टिफिन में भर लेब, लइ जाके आराम से वहीं कामे के लगे खाई लेब दुपहरिया में। तवन भैया जवन मेहरी पाई गए कि 12 बजे सोए के उठबई नाई करत। जब हम कामे पे चला जाई थी तब वो सोए के उठा थी, त का हमें टिफिन बनाए के देइहैं? खाना लइके आवत है, अब बढ़िया खाई लियत है, वहीं आधा घंटा आरामो कइ लियत है। अब हम खाली यही घामे में आई और जाई, जितना खाई रही वह निकरी जाए। ए, नहीं तो। मेहरारू ना मिलई हो भैया, मेहरारू ना मिलई, दुश्मन मिलई भिनौखई, लेकिन अस कितही मेहरारू ना मिलई। दुश्मन मिलई भिनौखई, लेकिन अस कितही मेहरारू ना मिलई। का बताई, हमसे कहि के गए अम्मा बैठा, हम खानवा लइके आवत हई। अब गए वही भीतरिया में सोई गए का? अरे लावती है खबवा कि ना अबहीं? 12 बजल बने भए हई, तब 10 घंटा इनका खबवे परसन लागत बा। लाइ गएन अम्मा, लाइ गएन, परसत हई। अरे कवन मेर परसत है? इतनी देर में तो हम 12 मनई थरिया लगाई देहे होई। एक थरिया खा परसन का जानी कितना इनका जोजन होई गवा। खाना लिया अम्मा खा। बड़ी बात भय तू खाना लइके निकल परी। का रे, यह लिच्छे दलिये बनाए है और कुछ नाई रहा घरा मा, सब जरी गवा बा। जब जाना तू हम बिना सब्जी के नाई खाए पाइत, तो जैसे दलिया बनाई हूँ तो वैसे थोड़ी सब्जियों नाई बनाए पाई हूँ। कवन सब्जी बनाई अम्मा? कुछ रहा ना मिलौनी, वह लिच्छे आलू रही, तबे नाई बनाए सब्जी। हाँ, हाँ, कुल जरी गा रहा हुए, सुलगी गवा हुए, सब बरी गवा बा, नाई ना कुछ बनावे के ताई। ये दाल चुराई के धई दिया एक बाल्टी पानी भर के। आ कलिहा वाली सब्जिया जवन धरी रही कटरवा में, वो का होई गए? वो कटरवा में के सब्जिया, वो कत हम खाई लिहन अम्मा। तै खाई लिहे? का रे, अबहीं हम खाना नाई खाएन, अब तै खाना खाई लिहे? अम्मा डॉक्टर कहे रहे कि खाना खाई के तब दवाई खाई, तब वह दवाइया खा के रहा, वही मारा हम खाई लिहन सब्जी रोटी। अरे हमारी मैया रे, मैया रे, मोरे बापा, ई दशा देखा बहिनी, अबहीं घर के मनई एक्कौ नाय खाए हैं, केहू के मुँहे तरे दाना नाय गवा बा, अब यहाँ खाए पी के बैठ गई, टन्न होई गई। सारी जिंदगी हमार बीत गई बहिनी, जवानी से बुढ़ौती आई गई, लेकिन आज तकले बिना बूढ़ा खवाए हम खाना नाय ओहे दवाइया खाए के रहा, वही के मारा खाए लिहन, ना कहियो खाती रहन है। अब खाए लिया अम्मा, गुस्सा जिन, तोर हिस्सा नाय खाए लिहे है जानियो। का खाई? तोर खबोई देखा देहिया जरि गए, ये दलिया पी, हैं? सब्जी अब्जी तो बने ना पावती। अब अम्मा तबीयत ना ठीक रही, यही मारे हमार कुछ बनावे के ना मन कहिस, ये दाल वाल बने दे है, खाए लिया। अब संझा का आराम रहे तो बनाओ। अब खाई ली, ये दाल खाई, जौन गंगा जल भरे हुई एक बाल्टी। अच्छा अम्मा खाई लिया, अब जौन बने है, अब से नीक नीक बनाओ। नीक नीक बनाओ। अब तो खाई लिया था, लेकिन आइंदा जब खाना हमें दियो तो ढंग से दियो। हाँ, ई गंगा जल भर के हमें दियो जिन। ओके मारा जीव नहीं करा जात बाटे, वही मारा खाई लिया था, नहीं तो खाना हम ताकी थी ना। थू, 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 थू। ए? अरे मोरी मैया, ई दाल बनाए है तै कि लिच्छा नून भरे है, नून भरे है? अरे नाही अम्मा, जितना रोज डावत रहे उतने तो डाए है। कुकुट्टा है, एक तो गलती के है और दूसरा जबान लगावती है हमसे, हैं? ना ज्यादा बा नूनवा त का हम झूठ बोलत है? लेकिन अम्मा, हम तो रोज जैसे थोरे नूनवा छोड़े रहन, वैसे आजो थोरे छोड़े रहन है। रोज तो नाय ज्यादा होइ जात रहा, आज कैसे ज्यादा होइगा? ओका हम का जानी कैसे ज्यादा होइगा? ज्यादा डाए रही होबी तबे तो ज्यादा होइगा। मैं लागत तै जान बूझ के नूनवा धई के हुरी देहे है। नाही अम्मा, हम जितना रोज डावत रहन उतना डाए रहन अंदाज के, लेकिन का जानी कैसे दलिया में नूनवा ज्यादा होइगा। जा घुघुट्टा हो, 12 बजे खाना बनाए के दियो तो उहो काहे लायक नाय। ऐसे तोहार माई तुहे खाना बनावे सिखाए है, हैं? ए अम्मा, जौन कहा खोए हमहिन का कहा, का करे हमारे माई कहा थी? काहे ना कही, काहे ना कही, काहे ना सहूर सिखाए पठाई अपने बिटिया का, हैं? धई के नून झोंक दे हो, भर दे हो दाली भरे में, के एका खाए? खा चाहे जिन खा बूढ़ा, वैसे हमार तबीयत खराब बाटे, चक्कर आवत बाटे। कौनो खान बनौबो किहन, ऊपर से बूढ़ा तौआती हैं। जब हम ढेर के नूनवा नाई डारे हन, तो कैसे दलिया में इतना नून होई गवा? सोचत हुआ बूढ़ा चली हम दूसर बनाई दी, तो फलानी दूसर बनावे ना जाई है। हाँ, यही गर्मी में मुड़ खोसे ना जाई है चूल्हिया में। खा चाहे जिन खा बूढ़ा। देखा केस मटकत चली गई चूतर हिलावत। यही मारा धई के नूनवा हुरिन दे है बदलिया में, तौने हम खाए के ना पाई। तो चाहत बा यही खान हम दुबराई के एकदम झुराई जाई, सुलंठी जाई। आवे दिया आज हमरे बेटउआ का, आज ना तुहे कुटवाएन तो कहीं वही लागे। हाँ। अरे का भा माई, का बा बरबरात है? खाए कि नाय खाए अबहीं? का खाई? तोहार मेहरी बनाई देती बाटे ढंग से खाए का कि खाबे करबे? अरे माई, का होई जात है रोज रोज तोहन का? आज का होई गवा? का ना होइगा? देखा तहा दलिया में लिच्छा नून धई के हुरी देहे बाटे। इतना नून डाल देहे बा कि जिभिया तरह नाय धई मिलत बा। लेकिन माई, रोजे बनावत रही तो भले रहत रहा, आज कैसे ज्यादा डाल दी? जान बूझ के डाए बा, जान बूझ के भैया। हउआ हमरे जरकस के मारा। वही जौन भैया थोर बहुत बोल दी थी नीक बेकार ना, वही के मारा छोड़ देहे बा ढेर के ननवा, ननवा धई के झोंक देहे बा, जौने हम खाई ना। जब से आए बा तब से हमें लखी लेहे बा कि खाए बिना मार डरावे हमका। ई तो चाहत बा कि दाली में नून झोंक दी, सब्जी में नून झोंक दी, कुल उल्टा सीधा बनाई दी, तबने बुढ़िया खाए ना, झुराए जाए हमारी खानी हो। अच्छा शांत रहो माई, ना खा दलिया, कुछ दूसर खाई ले। का और खा ली उछिन्नी गाड़ू, बनाए हैं तोहर मेहरी कुछ और कि खाई ले? बतावा, बिनौका उठ के चली गयन खेते, वही घामे में मरी मरी बाल बीने ने के बोझा, ओका लइके आयन। दुल्हनिया बनाए बनाए हुए चली खाई दुई कवर, तवन वो देखा, एक डिब्बी नून डाल के लाग दे दीस, लिया बूढ़ा खा, खा चाहे मरी जा। भूख के मारे हमार जीव नहीं करा जात बा, ई लिच्छा नून कैसे खाई? अच्छा माई, तै रोवा जिन, तै रोवत ही ना तो हमार करेज फाटे लागत है। जात है उनका बताई थी हरामजादा के, बतावा ऐसे दाल बनत है, इतना नून डावा जात है, धई के नून झोंक दे हैं, इनकी जाति हमार माई भूखे पेट रहे, जात है इनका खबर ली थी हम आज। आहा, गवा हमार बेटउआ, अब इनका कुटैया होए नानी के, अब मजा आए। हाँ, बहुत अपने मन के भई है ना, आज कूटी जइहैं तब समझ में आए। जाई अड़वे अड़वे देखी तब, देखी लतवा से मारत बा कि मुकवा से मारत बा। हाँ? बतावा तो, जतने मारी मारी करी थी, वतने ये बूढ़ा हमरे जीव का लागी रहा थिन। लखतिन रहा थिन कि कहूँ किंची भी कौनो गलती पाई जाए कि हमरे जीव का लागे। हमरे जीव का नरक कइ दिया दिया ई बूढ़ा। हरदम हमका बोलती रही है, हरदम। जौना काम करबे वही फिर निकरिए। कहूँ कहिए यही ना ठीक से करे आयु, कहूँ कहिए वही ना ठीक से करे आयु। ना अपना कुछ करिए बुढ़ंचा, हम करबो करब तो दुनिया भर के नखरा देखाइए। करे हे, ई बताओ, काहे के दलिया में नोनवा ढेर के डाइ दिहे है आज? आइ गया माई के चापलूस, तू तो हमसे बोलबे जिन किहा, बताइ दिया थई, हाँ। हे, केसका ना बोलब, हाँ? है तू अपने मन का होइ गए हऊ, सब्जी में नून ज्यादा डाल देबू, दाली में नून ज्यादा डाल देबू, कहूँ पानी भर देबू, कहूँ रोटी जराई देबू। ए, ज्यादा चिल्लाया जिन, बताइ दिया थई, हम नून वून ज्यादा ना डाए रहन है, जैसे रोज डावत रहन वैसे आजो डाए रहन, जाने। वो बूढ़ा के नखरा हुए, हम नून वून ज्यादा ना डाए रहन, जाने। नाही ज्यादा काउ डाए हऊ, हमहू तो खाए के चेक करेन है, लिच्छा नून भरा बा दलिया में। हम ज्यादा नूनवा ना डाए रहन है, काहे ना हमार बतिया मनते? तब ना डाए रहे हो तो कैसे ज्यादा होइगा नूनवा? पता नहीं कैसे ज्यादा होइगा, हम ना जानी थी। ये घर में तो हमार केउ सुनाइन वाला नहीं ना, खाली जेका देखा उहै खाली हमइन का बोलत रहत है। हाँ, ऊपर से उछिन्नी गाड़ू तू ही हमइन का बोलत है। हाँ, गलती करबू तो बोलिहैं ना सब। हम कौनो गलती वलती ना किए रहे, जाना कि नहीं? नहीं, ना करे हो गलती। गलती करिहैं तब के कहिहैं हम गलती ना करे हई। और देखा, मारे ताव में गई धई के नून झोंक दिही दाली में, चाहे केउ खाए चाहे ना खाए। हम कहा था हम ना डाए ही ढेर के नून, तो काहे ना मनते? ए, चिल्लायो जिन हमका ज्यादा, बताइ देत हई, हाँ, ना जड़ दिया बबा काट ठौरे, पा जाबू अब खाए भर का। मार के देखावा, देखावा मार के, मारा। बहुत ताव देखावत रहत है सब जने, हरदम मारे मारे के रहत है। मार के देखावा, छुई के देखावा तो बताई वही लागे, हाँ। हरदम कुल घरे में इनके बोलत रही है, जतने ने बोला वतने सब जने कपारे चढ़ा जाता है। कभौ मरचा धई के झोंक दइहैं, कहियो नून डाल दइहैं, कहियो पानी भर दइहैं। मारिस तो हइये नाय, खाली डांट के रहि गवा। मारे हुआ त मजा आवत। इनका माई के जब तक लात खियाउब ना, तब तक ये सुधरिहैं ना। दिन भर मारी काम करी, और घरे आई चली दुई कवर खाए के तिनची देर आराम करी, तो घरे और नौटंकी चालू भई रहत है। जा, बने के धरे है, खाई लिहू तुही। अब आई रहन खाना खाई जात है वैसे। जा, जा, नहीं जा, सब हम इनका बोला करिए। खाली खुन्नस हेरे कई दिया इनके सबका। सोचत रहा सब जने कि कहूँ किंचो गलती पाई कि इनके जीव का लागी। हरदम हमरे जीव का लाग रही है कुल घरे। चला नानी, आज तो बच गयू, बिहान कैसे बचबू? बिहान तुमका कुटुआइन के हम मानब। अरे, आज तो खनवा बनाई के और दरवाजवा बंद कइ लिहे बा। खनवा ही नाई दिहिस केहू का। देखी तौ काव करत बा। हे दुलहिनिया, हे, हे दुलहिनिया, हे दुलहिनिया, हे दुलहिनिया। निकरती हयू कि ना निकरती हयू? का भाई अम्मा, केथू का इतना चिल्लाती हयू? अरे खाना वाना मिले कि ना मिले आज? खाना तो मिलबे करे, पहले ई बतावा नहाई लिहू कि नाय? नहाई लिहू तब खाना देबू का? नहाई हम चाहे ना नहाई, तू से कौन मतलब? देखा अम्मा, रूल सबकी ताई बराबर हुए के चाही। जब हम नहाए के खाना बनाउब तो तू सब जने नहाए के तब खा। हाँ? जा अपने पूरे परिवार का कहि दिया, सब जने नहाए और नहाए नहाए आवे, तब वही लागे सबका खाना परस के दिया। खाना तो आज हम 8 बजे बनाई लिहे है, लेकिन केहू का दियब ना, जबले कुल घरे नहाए का उबा ना, तबले खाना दियब ना। को झरवाखन का माई, तू हमार सासु बनती है, हैं? जब हम नहाब तबे तू हमका खाना देबू? अब्बे झोटवा पकड़ के नचावे लागब ना, तो केहू बचावे ना आए। एका जान ली। मार के देखावा बूढ़ा, मार के देखावा। बहुत दिन से तोहार हम देखत हई। अब्बे बहुत मारब तही का, एका जान ले। अरे मारबू ना फिर का, ये मार खाए ताई आई नहीं तोहरे घरे। जा कल्ले कुल घरन का कह दिया नहाए नहाए आवे, तब वही लागे खाना मिले। ना आज खाना मिले ना केहू का। आ थाई अब्बा मारे लागब ना, तो छोड़वैया केहू मिले ना, एका जान लिहू। ज्यादा बोलियो जिन बूढ़ा, बता दिया थाई, हाँ। बहुत दिन से तोहार देखा थाई। अब सास हुआ तो सास खान रहा, ज्यादा हमार माई बने कोशिश जिन किहू। फिर बंद कइ लिहिस कोठरिया। आज हम खनवा ही ना खाब, जब तक इनका माई के कड़ुआई न दियबे, लतियाई न उठी है, तब तक हम खाब ना आज। बहुत अत्ती मचाई दे हैं ये। आज ये जब तक खाए भर का पाई न जाइए, तब तक हम खाना खाब ना। ऐसन कौनो आइडिया लगाइत बहिनी, जौने ई घुघुटाई घर से निकरी जाए और हमका कुछ लगबो न करे, हमरे ऊपर केहू शंका न हुए। इनका तो हम भगाउब जरूर, चाहे जैसे भगाई, दुइये चार दिन में इनका हम खदियरब। माई, ए माई, का आवाज दे करे छवा? माई, हमार कपड़वा धोई दे। आज संझा भंडारा के नेवता मिला बा, जा भंडारा खा। हम ना धोब कपड़ा लत्ता, जा अपने भौजी के दे दिया, कह दिया धोई दिए। ठीक बा मम्मी। भौजी तोहर कमर लपकौआ, भौजी तोहर कमर लपकौआ। ला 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 ला। छिन्नी गाड़ू नहीं के। देखा त है केतना इंपॉर्टेंट काम करत है हम। यही माई के कपड़ा लत्ता लइके। कौनो एस प्लान बनाई, कौनो दिमाग लगाई, कवन दिमाग लगाई कि ये कूटी जाए। हाँ माई, तै जैसे जैसे कहे है ना, हम वैसे वैसे करत है। और का माई, नहाए ना आए है, एक्को जने आज खाना ना दे है केहू का। भौजी, ए भौजी, अरे हो देखा, भौजी तो हुआँ खड़ी है। भाभी, ए भाभी। का भाई? ए भाभी, वही चौकी पे दू ठो कपड़ा हमार धरा बा, धोई दिहु। अच्छा ठीक बा माई, फोनवा धर, बाद में तैसे बतियाब। कपड़ा धोए बजाई धोए दियन कहे। किया कोई कपड़ा धोवे जाती है? अरे नहीं, हमारे देवर जी हुए। का करे देवरे फेवरे कपड़ा कपड़ा छाँटत हू? कह दिया धोई नहीं है, का उनके हाथ गोड़ा नाहीं ना? अरे अम्मा बहिन, छोटा है, धोई दी थी। कपड़ा उपड़ा जिन धोवा कर केहू के, हाँ, नहीं ऐसे परकउआ पाई जइहैं ना, तो तहिन का सबका धोवे के पड़ी। अपन धोई लिया कर, और गवैया के धोई दिया कर, बाकी चाहे केहू धोवे पहिरे, चाहे वैसे रहे। जैसे बुढ़िया बा ना, वैसे कुल मिला होइहैं। नहीं अम्मा, इनके सबका कवन गलती बा? इनके सबका गलती नहीं ना, वह बुढ़िया हमरे जीव का लागी रहत है। चल ठीक बा, धर फोन, हम बाद में फोन करब। कहाँ धरे है भैया? ए, चौकिया पे बा। अच्छा ठीक बा, जात है धोई दी। हना खा लिया माई, काव लखत यहाँ? तोहरा छीना नाई भरत एक्कौ दाई। देखत यहाँ ऐसे थी हरियरा हरियरा नाई न कहूँ। जब कौनो खान लेके आई थी, तब उहो नाई खाती। खा लिया, खा लिया, बस संझक जब घास छोल के लाओ, तब काट के दियब खाई, जौन दे है खा। एक तो बहिनी काल्हिन से दिमाग लगावत हई, एको दिमागे नाहीं काम करत बा कि कैसे अपने पतोहिया के कुटवाई। कवन दिमाग लगाई, काव करी कि धई के खूनी जाए। चली देखी काव करत यहाँ झरवखन का माई, तब वही लागे दिमाग लगाई। सासू जी तूने मेरी कदर न जानी, ओ सासू जी तूने मेरी कदर न जानी, बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी। बहू को तुमने बहू न समझा, बहू को तुमने बहू न समझा, समझा, समझा नौकरानी। ओ सासू जी तूने मेरी कदर न जानी। ला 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 ला। देवर जी के कपड़ा छाँट के फैलाए दिहन। चली देखी, नहाइन सब जने, नहाए लेहे हुए तो चली दे दी, परसी दी, खाए लिए सब। अच्छा, तो झरवखन की माई छाँट के फैलाए दिहन कपड़ा। जा नानी जा, जा कपड़ा तू फैलाए के। चलत है, जितना कपड़ा छाँट के फैलाए बा, कुल लतियाए दिया, एकदम माटी में धई के सान दिया बा। ओकरे बाद हमार बेटउआ आए ना, तब इनका कुटवाउब इहे कपड़ा देखाई। ले, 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 जा छाँटे धोए है ना, कुल माटी में मिलाए दिहन, ले, ले, आज तोर कुटैया बिना कराए हम मानब ना। बाप रे बाप, जैसे भौजी कपड़वा छाँट के गई, तैसे हमार माई आए के कुल धुरिया में काहे लतियाए दिया तिया? अच्छा, तौने भौजी डांटी जाए, एकरे मारा। अरे माने सब चाल हमरे माइन के रहत है, इहे भौजी हरदम नीचा देखावे में लागी रहत है। अगर वैसे हम केहू से बताउब, तो केहू हमार विश्वास ना माने। यही मोबाइल में वीडियो बना लिया था, तब सबका देखाउब। फलाने के माई लिया, लिया छाँट धोए के गई रही, सानी गौंज दिहन। अब तू लतियाई जाबू बाल भाई, काम होइगा, अब चली निकल ली हियाँ से। आज हमार बेटवा आए, त जा आज इनके कुटैया होए नीक के। परुइया मारियाम, मारियाम फरी गवा रहे, एकदम डरिया गरुआती रही। अब अबकी दहिजरा पूत एको टिकुआरा ना आए लाग। अरे हे बूढ़ी हे, गजब होइगा, गजब। का भा रे, के गौवा मरि गा का? कि कहूँ आगी वागी लाग गए? अरे हे बूढ़ी हे, बहुत सीक्रेट वाली चीज तुम्हें देखावे जात है। जवन चीज देखावे जात है बूढ़ी ना, अगर देख लियबू, तो काल मरैया होबू, ताजे मरी जाबू। दहिजरा पूते करत हवा, हम ना देखब। अरे नाही दादी, मरबू ना। ले देखा, बहुत सीक्रेट वाली चीज हो। ले देखो दादी, देखो। का देखी रे कोई लहटवा? ई तो तुअर माई कपड़ा लतियावती बे। उहै तो दादी, उहै तो, उहै तो देखावे चाहत है तुमका। जानत है दादी, भौजी कपड़वा छाँट के आई नी, और माई जाके लतियावत बे, लतियावत बे वही मटिया में। भौजी घर से निकरवैया बाय। अरे भैया, एका तो हम जानतीन रहेन, लेकिन हमरे लगे कौनो सबूत नाई रहा। ये भैया, ले चल अपने माई के लगा मोबाइलिया, त बताई इनका आज मटकाऊ। चला फिर दादी, चला। इहे एतना गोहूँ और बचा बाटे, आज इहो दमाई ली, छुट्टी मिले। एक जने गवा रहे ट्रैक्टर हिया रे, अबहीं लौटबे नाई किहिन ट्रैक्टरवा लइके। माई रे, ए माई। का बा भैया? ते बहुत गलत करत है माई, एका जानी ले। का हम गलत करत हई रे दहिजरा पूते? नाय कुछ गलत करत है माई, त ई का आवा है? देख खूब ध्यान से। अरे मोरी माई रे, ई तो हम उहे कपड़वा जवन लतियावत रहन, लथियरत रहन, वही के वीडियो हुए। ई करठवा दहिजरा पूत हमार वीडियो बनाई लिहिस। करे मोटकी, ई बताओ, हमहू तही का कहियो एतना सताए रहन, जेतना तय अपने पतोहिया के सतावत है? कहो मोटका, यह वीडियो जब अपने नतिया के हम देखाए दियब ना, तो तुमका घरा से उ निकाल दे। जाए दिया हो अम्मा, माफ कर दिया हमका, जिन बतायो हमरे बेटउआ से। ये अम्मा, हम भुलाए गए रहन कि हमहू कबो तोहार पतोह रहन है। काउ करी अम्मा, पतोहिया के देखते हमरे अंदर में सास वाली फीलिंग I गई रही। ये मोरी अम्मा, हमरे बेटउआ से जिन बतायो, हमका माफ कर दिया अम्मा। हमसे माफी जिन मांगा, चला वही हमरे नतोहिया से माफी मांगा, अपने पतोहिया से। चला अम्मा, चला, चला मांग ली माफी अपने पतोहिया से। चलो। का बताई बहिनी, हम तो बड़े सोच में पड़ि गए हई। हम ई सोचत हई कि कहूँ अपने माई कहे मा आइके अपने बूढ़ा साथे हम गलत तो नाई करत हई। बतावा बहिनी, 11:30-12 बजत ही होए, अबहीं तक खाना नाई दिहन केहू का। होए बहिनी, अब हमरे रहाई से नाई होती बाटे, हैं, नहीं तो नहाए चाहे जिन नहाए एक्को जने। जात हई परस के दइ देब बहिनी, खाइ लियत जइहें, आ जौन करिहें अपने भोगिहें। हमें का बा बहिनी, हमें एतना टेक लिहे का नाई ना, आखिर हम पतोह होई। दुलहिन, हमका माफ कइ दिया हो, हमसे बहुत भारी गलती होइ गई, लेकिन अब आज के बाद ऐसा ना करब तोहरे साथ। का भा अम्मा, अब हमसे माफी काहे के मांगती है? तू हमार सास हुआ त का भा अम्मा, हम तोहरे बिटिया समान है। नाई दुलहिन, हमका माफ कइ दिया, हम तुहका बहुत सताए है, बहुत तुहका उल्टा सीधा बोले है दुलहिन, बहुत सताए है। का भा अम्मा, तोहार हक बा, अधिकार बा हमें डांटे का। आखिर तू सास हुआ, तू ना डांटबू, तू ना उल्टा सीधा बोलबू, त का केहू दूसर बोले आए? आप हमसे बड़ी हुआ अम्मा, हमसे ऐसे माफी जिन मांगा। अरे हमार दुलहिन, तू केतनी अच्छी है यू। चला यार, सब जने साथे मिलके खाना खावा जाए। हाँ अम्मा, सही कहियो। सास पतोहू जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। तो बहिनी, सास पतोह के रिश्ता ऐसे होत है, थोड़ा बहुत नोक झोंक, थोड़ा बहुत प्यार। अब बहिनी, अगर सुखी जिंदगी जिए के बा, तो छोटी छोटी बाती का टेक नाई लेके चाही। हाँ, लिया बहिनी, हम अपने सासू अम्मा के मनाए लिहन, और तू सब जनी आपन आपन देख लिया।